इतने में हमरे नशा ना होई बिलानू। अब ये कहाँ से खोद के निकारी? अरे तो पी ले, अब का करें, पेटवा में चीर के निकारें? चीर के निकार देता ना। पी ले, जितना बा पी ले, लेकिन केहू बताओ जिन, ठीक बा? घामे सीधे गेहूं काट के आवा, ओकरे बाद मुर्गा बनावा। मुर्गा नाहीं, मुर्रा बाबू। हाँ, वही मुर्रा, घामे से काम कइके आई ना, दिमाग काम नाहीं करत बा हमार। तो कैसे उल्टा सीधा बोलत हा, मुर्गा? तो भइयो कहाँ गा? तो भइयो के हमसे जिन पूछा करा, ठीक है? कतौ पसरा होइहीं। पसरा है ससुर, उहे बा, खाए के सोवे अढ़ाइया बे, कामे धंधा के चेत थोड़िन बा, हाँ? नाहीं तो अकेले बनवत, हम नाहीं बनवत हई। हम पूरा काम कराई थी तोरे साथे साथे, आधा खेत हमरे नाम होई चाही। आधा नाहीं, पूरा का तू चल तो अबे तहसील में लिख देतो है। अरे चला बाबू, छोड़, चला, चला। हाँ, हाँ, जौने लिख दे, हमें सब खेत दे, खाए के जिन दे एक हो, नाम लिख दे इनका सही के, बुढ़ो खेत दे, बुढ़ो जा, बुढ़ो कौनो नाम में ना रहे कुछ हो। नाहीं तो नाहीं खात हो, पियास करत है, फूल सूंघत है। दाना पानी के पूछे से आई खेते में से, हैं? हम आहू आई तोहरे लगा। आहू है, वहीं के आई आहू है। नाहीं, उतना अकेले मार लिहा है। अकेले जाई खेते में काटी, ओकरे बाद आई मुर्रा बनवाई हो, ये सोवई खाली। तो पतोहिया तोहर कहाँ गई? उन्हें कराए ले करा। सोवई हम सोवाउब, सबका घुवाई न देत, बताई है हम। हम कौनो दिन के ना आई। रुका, देखत है ससुर कहाँ है ने। पकड़ है तो। अब देखा, एक छोड़ के चला जाए, देखा है। पकड़ आवत ही हम। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है। बाबू बुलाते हैं खेत में गेहूं काटने, मैं जाता नहीं हूँ। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है। अरे हे, हे, का यहाँ होता है यहाँ? का बाबू? ससुर, उहाँ गेहूं काटे के पड़ा बाटे, यहाँ मुर्रा बनावे के बाटे, यहाँ बैठ गाना गावत हा, हाँ? अरे तो बाबू, हम अब सिंगर बनब, जानता है? सिंगर ना ससुर, तू असुर बनबा, सिंगर बने चलता है नहीं। देखा बाबू, गेहूं काटब, मुर्रा बनाब, जानता है, ई पुरनिया के काम है, तू पुरनिया हो गया, तू अपने हिसाब से कर ले। हमहिन करी? और का? ससुर, अब की जैसे गेहूं दाए ना, सारा भूसा दाना, ओकर यहाँ तक डांठ और कुल बेच देबई हम। अरे तो ऐसे कैसे बेचबे, हमसे काउ खाब? कुछ दिन खाए तू सब, माटी खात जाया। हमसे मरने जाब? तो मर गया था, चाहे फल पर ससुर। देखा बाबू, तू जानता है, जब ओका बढ़िया से कुल कटवा उटवा लेबा, मुर्रा उर्रा बना के बढ़िया से बांध के, जब दवाई वाले बने, हम चिकने पे एकदम बढ़िया से जाब, जौन गेहूं और है ना, ओका बेच के कुछ पैसा ले लेब, जौन बचे ना, ओका दे दे भूसा में खाए खातिर। तो हाँ के बेचना बच्चा, हम अगर गेहूं बेचबा तू, बेचवा ससुर, और माई तोहार कहाँ गई? मेहरारू का था का? हाँ, और के का? हम जानी कि माई कहा था, माई तो मर गई है। तो माई मर के ससुर भाई, तोहार मेहरिया कहाँ गई? मेहरारू हमार जानता बाबू, घर में सोवत बा। सोवत अहिन, इनका से सोवाउब हम, एक बूंद पानी नाहीं पूछबे, बुढ़ापा खाए बाटे खेते में मुर्रा बनाओ तो पानी के न दाना ख्याल बा कुछ। तो अरे तो बाबू, मेहरारू हमार अगर बहरे निकले करिया ना हो जाए। करिया ससुर है, करिया ससुर न करिया ना होई, का खाई है? देखा बाबू, हमार मेहरारू जौन बा घरे से निकले ना, घरे में सोए, ओका जानता बेडे पे खाना पानी मिले। खेत दे तोका से दुनिया ने जानता है, दोनों परानी के भीख मांगबा ससुर जाए के। बाबू जानते हैं, तू अपन जा, मुर्रा सुर्रा बनवाओ, गेहूं सेहूं काटे, हम जाते जानता फार्म भराई। कितना फार्म रे? हैं? फार्म जानता बाबू, आंगनबाड़ी के। करे आंगनबाड़ी तो मेहरारून खोत है, तू कहाँ जाता है भराई? तो अरे तो आंगनबाड़ी का हम अपन खातिर थोड़ी जाता है, अपने मेहरारू खातिर जाता है आंगनबाड़ी के फार्म भराई, वो मास्टराइन बन के अपन जानता टहरे बढ़िया बाबू बन के, अब हम ना फार्म भर देब। जा भरा ससुर भरा, अगवा दे बच्चा तोहरे से एक हम। जा, बाबू जा काम धाम करा, ज्यादा फालतू के पारा पर हाई करता है। जा, जा ससुर, तू फार्म भरा। जाए, हमहिन के करे के बाटे कुल। चली मुर्रा बनाई ससुर घूमे ये, फार्म भरा ये। हेलो, कहाँ बाटू? अरे कहा थे जौन अलमरिया नाई बे, अलमरिया में कपड़ों नीचे दारू दबा के रखे बाटी, ठीक बे? हाँ, वो लेके अपने बागी में आवा। हाँ, जल्दी आवा, वहीं बागी में बाटी, तब वहीं पिया जाए। हाँ, जल्दी आवा। सही साइड है, सही साइड। ऐठे जा, हाथ करे हे, हे। कहाँ चली गोड़ दबाए के? कहूँ जाए न देबा बहरे भीतर बाबू। इहे बहरे भीतर लगावत पलंग तोड़ा। कामे धंधा चेत बा तोहई सही के? इहे कुल देखा पतोहू के ना पलंग तोड़त हन कि कहाँ जाती यही। ए बाबू, हाँ? हमहू मर रहा ना, ऐठे बता देते, तू ही ना आके ऐठे। करे, तोका हम कहते खेते में बोलाए, खेते में ना गई, ना मुर्रा बनावत आई है, एक लोटा पानी ना पूछो बुढ़ापा के। बिना पानी पिए चोकरत है, इतना पिया जाए तो पता नहीं कितना चोकरता है। अपना जाए नलका चला के पिए है हम। का भात पिलिया, हाथ गोड़ सही सलामत पिलिया, कोनो बेजाय होई गयो। ऐसी तरह जबान नहीं चलावत है, कहत ही है। कहाँ जाते दोपहरिया में? कहूँ जाए न देबे। सोवार घूमा, दुनो जने बहबल बाड़ी भा एकदम। ओनहु ससुर एकदम घोड़ा के सार बाटे ने, वैसे तोहू बाटू है। ये देखा, ज्यादा ना जाए, जात हो। हाँ, तू तो पूजा करत हू ना, आजे काम करत है, बहुत बारी जात हू है। आजे काम करत ही हो? और कहिए करू हो, बतावा? रोज करी थी। रोज करत ही? ए, तो जबान जिन लड़ाऊ, जबान जिन लड़ाऊ कहत ही, मूड़ जिन खसकाऊ हमार। हम तो चुप मार के जात रहे, का करे झगड़ा करत है, का करे रोका है? खाली जाए आवा, कामे धंधा खेत में भी तो ऐसा है कि। हाँ, तू ही तो कुल कइ देता है ना। नाही, नाही करत ही हो। हाँ, नाही करत ही। हाँ, अघवाए देब अबकी तोका सही हम। सोबाऊ, सोबू, जाबू हुई राम लौट के, हियाँ रहबू। आई हुआ, बड़ी बड़ी टपर टपर जबान चलत है इनकर। जा घूमा। बाप बिटिया करत है तो बहुत छरछरी बरत है। नाही पता हो कि थवे दिया उसे काम करे बिधि। खाना बनाए देत ही, ठूसत है, उतना कम बा। नाही, वह खाना बनवा और कुछ करे तो नाही ने। नाही, तू हाथ धोइ देत हू जाए के ना, तब तो कहबू हाथ करिए हो जे, हम ना करबे, अपन माजे। अरे बनाई है, पूछे अम्मा ही खनवा लाऊ, खाना खेते में साही मोर्रा बनावत आई है। दिन भर हाई है, तोहरे काम में मारा जाता है, हम काउ करी? अरे जा बच्चा जा, जा, जा घूमा जा, जा बाजा बनाई रहे हो तोहका से करे का बात है। जा हम काम हम नहीं कर, बुढ़ऊ अपन ही मारा। जा, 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 हमार मुड़वा खसके ना, घरा दुआरा कुल बेच चला जाब कतऊ हम, हिमालय उमालय चला जाब भाई। सबका घुवाई देब हम। इनका नदी गाड़ू को ना एक एक काम लगाए रही हैं। पता न कहाँ रह गए, 1 घंटा से लखत है इनका, का हुए थे, हमरे दारू का मन लाग बा, जल्दी से आए ना पावत है। हलला निहारत है ऐसे जैसे लागत है कि पान नहाया। करे ही बताओ, कैसे ढक्कनवा कर खुला बा? ढक्कनवा खुला बाटे, अब उनत पीते ही है, हमहू के मारे एकदम बेवड़ी बनाई दे है, पियाई पियाई के। हमरे मन लाग रहा, हमहू पी ले एक घोट, उतनी दूरी से आवत रहे, हमरा मन कहत रहा पिए के। बड़की बेवड़ी होइ गई हो, ऐसा ना तोरे कंट्रोल होत रहा कि रुक जाई, साथे पी जाई। देखे के बाद कंट्रोल थोड़ी न होत है। चल ठीक है, ज्यादा बोल जिन, ठीक, हम ज्यादा ना पियब। हाँ। हम थोड़ के सिर्फ लेब जानते ही, काहे से अगर हम ज्यादा पी लेते ना, हमारे कंट्रोल ना हो, तो हम चड्ढी में ना हग मूत देते थे। तो तई यहाँ पूरा पी ले, ठीक बा? यहीं पिए तो है, बाबू बोलत हन है। फालतू बात जिन कर, बाबू साहब को छोड़, पहले पिए दे हमें, ठीक बा? पी। पिए। जय दारू माता। ले अब तक पियो, ठीक बा, हम ना पियब अब। पियो। पियो। अब जौन बाबू ना आए हैं ना, बाबू कहे ना गेहूं काटे के, हम गेहूं सेहूं कुछ न काटब, ना हम मुर्रा बनाउब, ना हम कुछ करब। कहो दोनों जने काव चढ़ावत हत गया दोनों प्राणी? कस काव चढ़ावत है, देखत ना यहू? देखत तही शीशिया में दारू है। तो जब देखत हो तब का पूछत हो? अरे हमका पूछता ही नहीं यहाँ गया तुसे। तो का करे पूछी? दारू पियत है हम दोनों मेहरारू मनसेधू, अपन पैसा लगाए, अपने पैसे के पियत है। हाँ, त अपने पैसे के लगाई पियत आ, हम जब बुढ़ऊ बताई दे। कौन बुढ़ऊ? नहीं, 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 बुढ़ऊ जिन बताऊ, ला, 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 तू पी ले, पी ले, लेकिन बताऊ जिन बुढ़ऊ इतने से काम ना चले। अबे उतना तोहे कम लागत है, दो दो घोट हमसे मारे है। एक शीशी पूरा फुल रहा त तब हमरे नशा होत है, ठीक है? इतना पी ले, फिर मंगाऊ तो पीऊ। इतना में हमरे नशा ना होए बिलानू। अब ये कहाँ से खोद के निकारी? अरे तो पी ले, अब का करें, पेटवा में चीर के निकारें? चीर के निकार देता ना। पी ले, जितना बा पी ले, लेकिन केहू बताओ जिन, ठीक बा? हाँ, देता हाँ, लेकिन आधा देता हाँ। अरे पी ले, इतना पी ले। चलो, पी ले। ठीक है, ना बताओ। जानता हूँ, बाबू जौन कहन गेहूँ काटे के मुर्रा बनवाए के ना, हम गेहूँ फेहूँ कुछ न काटब, अब मूड खराब करिए पिए रहब ना, जाए गेहूँ जौन है ना माचिस लगाए फूंक देब ना, कुल सत्यानाश हो जाए, कुल बर जाए गेहूँ। एक घोट पिए है, इतना नशा आई गवा बाटा है, कुल फूंक देबा त का ली लेबा? ली लेब, कतौ से हम अपन जुगाड़ कर लेब, ठीक बा? अपन जुगाड़ कर लेबा, बुढ़िया बहिनिया ऐसे मारी ही। हाँ, तो बुढ़ऊ और बहिनी अपन सब मरे, हमसे उनसे मतलब ना है, ठीक बा? दे, खत्म हो। तोरे इतना जल्दी चढ़ गया? अगर अब पूरा होता ना, बराबर चढ़त। हाँ, तो खत्म हो जा, शीशियो से कुल खा ले जा, पकड़ा। जा, अब जा, बताओ जिन, लेकिन जा भागा। हमें और चाहिए। तो अरे, तो कहाँ से तोका वो लेके आए, हम पैदा करी दारू? हमें और चाहे ना, तो हम अब जाबे बुढ़ऊ के लगे बताई दे। ए, रुका, रुका, बैठा, बैठा। हम बताओ। बैठा। अब देखा, दारू बा नहीं जानता हूँ। हे करे बताओ, अलमारी में दारू बा अपने? खत्म हो गया। अब जानता हूँ, दारू खत्म हो गई बा, तो ओकर दारू ना भियान जौन आए ना, फिर मंगा देब। कब मंगाउबा, कितने बजे मंगाउबा, बताओ, तब आई हम ही। भियान यहीं आ जाओ दोपहरे फिर। दोपहरे? हाँ। हमसे बर्दाश्त ना हो, बता दे, हम सवेरे चाहब। हम सब दारू जौन आए ना दोपहरे रोज पीत, ठीक बा, यही टाइम पे और यहीं पीत है। एक काम करा। हाँ। दारू साथे साथे ना, हाँ। 5000 रुपया ले आए, जानता है? हाँ। और एक बोरिया गेहूँ, हाँ। एक बोरिया चाउर, एक बोरिया दाल। अरे, तो हम कोटा खोले हैं क्या? कोटा नहीं, अगर ना लाउबा पक्का तोहका बुढ़ऊ से बताई देब। कहो ए, हाँ। ई तो लागत एकदम पक्की बेवड़ी है। तो का जानत हो, आजकल के जौन मेहरारू ना आई है न, कुल दारू पियत ही अंदरे अपने घरे के, कोई बतावत ना आई। हम तो सोचत रहे हमहिन दुइ चार घूंट मार लेइत है, लेकिन ये तो लागत है एकदम हमका दारू चाहे बताइ देते ना, तब भी शीशे ला कपार सपार फोड़ डारम, बताइ देते। अरे, अरे, तू टेंशन जिन ले, जानत हो भौजी, तोहका दारू ना हम बिहान लाई देब, जानत हो, जा तू घरे अब। बिहान ना, अब्बे चाहिए हमें दारू। अब्बे कहाँ से लाई, तू एकदम नंगाई जिन करा जा। हम जाते बुढ़ऊ के बताइ देब। बताओ जिन, ठीक बा? दोनों परानी दारू पियत हैं हमरे खेते के लगे। बताओ जिन बहिनी। बताओ जिन, तोहका दारू हम बिहान पिया देब। हे, एक काम कर, चल घरे। हमें ना पैसा अब ए, चल, चल, चल घरे, हमसे जाती घरे, जानत हूँ। हे, ए, अच्छा, रुको, रुको, हिनकर है ये लकीटवा निकाल दा, हम बेच के ले लेब दारू। हे, अरे, तो इतना बड़ी बेवड़ी हो तू। नहीं, थे का नाम के दे दे, दे ना, हम पक्का बता दे, पक्का से हम खुनवाई दे, पहले बात सुना भाई, हमरे चढ़ जा, जानत हूँ दारू। हमरा चढ़ा बा। तो हमका घरे के ले जाए, हे, चल रे, चल जा। हमसे जाते घरे, तू बताओ जिन भैया, तोहका दारू लाउब, कसम से, तोहार कसम खाए के कहत ही। हमार कसम जिन खा, अपने मेहरारू हाँ, मेहरारू कसम खाए के कहत ही। हाँ, भैया ना आए, हमहू लइके आउब, जा अब। चल, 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 हमारे चक्कर आवत बा। हाँ, यहीं आउब, जा बहिनी, तू जा। और बोरिया ओरिया पूरा दाल, गेहूं, चावल। हाँ, जा। भगवान जेकरे बेटो पतोह दे, सही दे, नाहीं देबे न करे। हमरे दुइ मिली सारे हम नालायक हैं ना, दुनो मिली बहि गए हैं। बेटो तो बहाई बाटे पतोह। आइ गया घूम के, हाँ? अब का भा? आइ गयो, हाँ, आइ गयो घूम के, जा, खटिए तोरा अब। गरमा तहा ढेर बोला जिन, बताइ देत हई। हाँ, तो हैं से गर्मी छटकी भी हमरे ना गर्मी लागत हो। तो जाके सोवा तू हूँ। सोवा, अरे, तोहका से कितना चिंता बाटे भाई? सोई हम, बिलाए दे तोरे संग घर दुआर हो, खेती बाड़ी। सोई हो, सोवा, सोवा, तोहका से हम अगवाए नहीं बताऊ। करे हे, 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 ससुर पछवे तो हूँ आवत हा, हा? कहाँ गए रहे? का बाबू? कहाँ गए रहे बताऊ बे? कतौ तो नाहीं गए रहे। गा नाहीं रहा ससुर, गाहत गए है चाट समोसा खाए बाजार से आवत हाथ गया। बाबू चाट समोसा नाहीं खाए गए रहे, जानते हैं, लगे रहे ओका मेहरारू का बने ना जौन फार्मो नाहीं भरता ही, वहाँ गए रहे फोटो करावई। अरे जौन फार्म भरत हा बच्चा ना, कुल पता भम्मई, हरा पकड़ा है, बनवावा। पकड़, फार्म भरइया है इन्हें। अरे सीधा हे पगलेटवा, सीधा, सीधा ससुर वहरी ऐंठ, वहरी ऐंठ, सहूर हम ना बाबू देखा, हम बनाने पाउब बात सफा, जानता है? काव कह लेबा तू? हम कुछ न कह पाउब, हम सिर्फ खाए के सोई पाउब बस। ससुर भीख मांगा जाबा तू सब, हम खाली जहाँ मरे ना भीख मांगबा, तो ओकर संग ना हेरे डगर ना मिले। बाबू जब तू मर जाबा ना, तो हम कुल चीज कह लेब। कुछ न कह पाउबा ससुर, जियत में ना कह पाओ तो हम मरे के बाद हमरे कह लेबा तो। हमरे बस करान बाबू, मुर्रा सुर्रा बनाने पाउब, ठीक है, हम जैसे सोवा यहाँ, अपन तू ही मुर्रा बनवा, गेहूं काटा, दमावा, ओकर बाद तब हम सिर्फ खाब। जा, जा, सोवा जा, कहीं न हो, जा, सोवा जा। हाँ। सोवा खियाए तोहका सही हम। एक दाना ना रहा दे, हम बेच नहीं बताया तू सब। सोवा ही जाता है ससुरे। सोवा, सोवा अब तोहका सही हम। नालायक साला हमरे कोखी में बैठावा रहा है, जाओ। भगवान लड़कियां देहे न होते, बिटिये उटिये देहे होते, सही रहा। अरे, हमरे कवन ही रे, अन्हरा नहीं है। बुढ़ऊ तो का जगह ना मिलत बाटे बैठे उठे के। एकदम पगलेट हूँ का, ऊपर आके भारत हुआ, जगह ना मिलत तो है। अरे मोर माई कटी हैं? टूट के बुढ़वा। करे कवन ही तई? चिन्हत नाई ने? केकरे घरे कही तई? अरे गाँव कही तोहरे। गाँव कही, बताओ कौन काम बा? अरे तोहर पतोहिए बेटउआ कहाँ गए ना? हमें दारू पिया रहन, कह रहन दे के। किस दारू रे? अरे बुलावा पहले। दारू पियत हऊ है? अरे वही दोनों जन पियत रहे तो हमहू पी ले हे। करे उन्हन दारू पियत हन है? हाँ। रुको हम देखे ससुर चला आवा देखे, अगा हाथ गन घर में दारू पिए के हाथ गन सब हो। अरे बुढ़ऊ रच के हाथ पकड़ी उठावा। तोहका छुई हम? उठ जा, पी के आई हऊ है। अरे मार जेठाऊ थोड़ी आ बुढ़ऊ आ। उठा, अरे जा। अरे माई रे। मन से धू भाई हाथ गाऊ, दारू पिए त हाथ गाऊ। चला देखा तो ससुर इनका बताई थी। करे हे, हे, ससुर टंगरा फैला के सोवा, हा, हा। हे। अरे ससुर ए। ऊपर धरत हा, हा। नदी गाड़ू सोवत है ना, अपनो पी के हमका कहीं दारू दे के दे, दे उठ, नहीं। उठ बे। उठ जा ससुर, बाहर लाग पानी डाल दे ना, होश आ जाए तो हैं। ए, उठा। हाँ। अब एक कैसा आई है ने? हाँ। खम्मा में दे दारू। खम्भा तोहका चाही तो जाओ, खेते में गड़ब बिजली के खम्भा। अरे वो वाला खम्भा ना, जौन तू कह रहा, 1 कुंटल गेहूं बेच के हम तोहका बड़का खम्भा देबे, ओका दा। अरे हे, हे, किस दारू कहत ही है? अरे तू ना जानता बुढ़ऊ, तोहार बेटवा पतोह दोनों जने दारू पियत रहन ना, पियत रहन त हमही इतना देहेन दारू, कहाँ तोहका चला घरे देबई। का रे, तोहन दारू पियत है, इतना बहि गए है, अपना पियत है, मेहरू पियावत है ससुर दारू। बाबू, हम जानते हैं, कुछ जानित ना, हम दारू सारू मंद हम ना जानित। अरे ससुरवा मुँह गंधात बाटे, तो दारू पी के आई है, दलिद्दर कतहु के। अपने मेहरारू बुलावा। हाँ? वो कह रहे देख ना, बुलावा। कहाँ गए रहे? निकल बहरे आओ। दारू पियत है ससुर, एस भाई क्या है? गेहूं कटावल पड़ा बाटे, सबके दवान जात बाटे है, तू सब दारू पियत हाथ गया? बोलावा ना, तुम्हार खपड़ोई दगा जात बा। चुप रहा तू, एकदम बेवड़ी भई है, वो पता नहीं कहाँ से आइन बाबू, इनका हम नहीं जाने। अरे, कैसे देखा अनचिन्हार मन, हम बिने देखा दारू देहे रहन, तबे त आई है इनकर घरे। के है बाबू ई? के आए ससुर, तू जाना, तोहन बुलाए हा। दमाद है, मर जावा, कहते हैं, मैं दारू देना। का रे, हे, हे, तहूँ एकदम बहगी बाटी, दारू पियत है, है? अच्छा, हाँ? बताओ, तोहका अंतर लागत है इनकी नहीं, हम नशा में बाटी? नशा में ना, गन्हात हाथ गया सब। ए, गन्हात यही, नशा ना गन्हात ही। रुक जा, बाबू, देखा, इहो अपने होश हवास में बा, हमहू होश हवास में बाटी, लेकिन ई जवन बा, ई झूलत बा, देखा हरी ना, एकदम मस्त बा, मतलब जनात बा कि पिए बा। देखा बुढ़ऊ, इनकर मुँह सूंघा, अबे तक तो बात ससुर मुँह ना तहरा गन्हात बा, हा? मुँह ना मार, हम बरस ना करे तब गन्हात बा। अरे ससुर बाबू चूतिया बनावा, दलिद्दर तोहू से एकदम बहि गया। अरे तू माई तोहरे शरम ना आया, दारू पियत हऊ, है? हे बाबू, रच के धीरे धीरे बोला, एकदम मुड़वा और चढ़ा जाता है। हे देखा, तै अंदर जा, जा अंदर। दारू, दारू ले जा अंदर। इनका भेजता ना से देख, हाँ, ये लड़ाई करवावई। तू ना एक काम करा, तू अपने घरे जा। यहीं का करत हो भौजी तू? ए, दारू कह रहे हैं ना, वही आने आई है छोटकऊ। तू दारू पी I होंगे? अरे यही हमें पियान कहाँ, तोका बड़का खम्मा देबे, 1 कुंटल गेहूं बेच के, तब वही लालच में आई यही। अरे तू भाइये साथे पियत रहो, ना सब साथे पी लागो। अरे तो का अरे, करी? हे, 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 ए, तोर भौजाई है ये? हाँ। जा ससुर, इनका लिए दारू पियत हुआ जा। अरे बुढ़ऊ, तोर बेटवा पतोह न बोलाए तो हम ना आए, ठीक है, हमारा इनका भैया है, हाँ। इनका लिए आई जाता है यार, फालतू बदनामी करावत है, जानता है, पता नहीं कहाँ से बेवड़ी मेहरारू आई गई गाँव में, जा। मोहे मरे बागिन दिखाई जिन पर बताए जितने गोड़वा तो काट ही जा रहा। देखा, कौन बाग, कौन दारू, हम केहू कुछ जानित ना, ठीक बा? तू जा अपने घरे। उ तो समय बताए आवा। हे, हे, तो जा, यहाँ जा, भाई, जा, जा, जा। अड्डा बनाए ने से दोनों जन पी। जा घरे, हमें दवाई दे, एक बार देखा तो गटाई में हड्डी अटकी बे। हड्डी अटकी बाटे, जाता कहाँ पील पानी सरक जाए। चला। और ससुर, तू बदनामी करावत हा, मेहर भता दारू पियत हाथ गया, हाँ? हाँ? खेते बारी चिंता बा कुछ तोहका सही करे? बाबू देखा, वो झूठ हमरे से ऊपर इल्जाम लगावत, हमसे दारू सारू कुछ नहीं पियत है, जानते हैं। ओका पता न के भेज देस, पता न कैसे आई, जानता वो है बेवड़ी, और जो दारू पियत है ना, वो आऊ बाऊ बक्कत ओकर दिमाग काम नहीं करत, जानता वो झूठ बोलत बा। तो तोहार दिमाग बहुत काम करता है ससुर, हाँ? हाँ बाबू, जानते हैं, तू जा अपन गेहूं से के अपन कटावा दवावा और मुर्रा सुर्रा बनवा जा, काम हम करा जा बाबू। गेहूं जाते हैं फूंक दे, तोहका से एक दाना ना खियाऊ हम। ससुर, पियत जा तू सब बहबल बड़ा। बनत जा। अगर तू फूंक देबा गेहूं ना, हाँ। हम दनवा ओकर बटोर लेब। ससुर दनवा कुल बढ़ जाए, कोढ़ी पी के आई है, होश ना नहीं दनवा बिनबा तू। जा बाबू, जा काम जा करा। तो फूंक देब हम। पियत जा तू सब। जा काम करा बाबू। हाँ, पिया।